ये बताओ, जौन ये नल गड़ा है, ये सरकारी नल है, प्राइवेट? तू सरकारी मनई होई के ई ना देख पावत है, सरकारी नल है कि प्राइवेट। हमें ना लागत तू ओथा है सरकारी, तू हमें लुटेरा लागत है। अरे, मैं अधिकारी हूँ, तुम ऐसे ना बोलो। अभी मेरा पावर जानते नहीं, तुरंत नल खुलवा के फेंकवा दूंगा। क्या समझ रहे हो? ई केकरे जमीन नल गड़ा बाटे? ई हमरे जमीन में नल गड़ी बा, का भा? जितनी बार ये नल बिगड़ता है, उतनी बार मैं पैसा भरता हूँ। तू सरकारी मनई है, तू इन भरबा कि हम से भरब बिगड़े ते? ये तुम्हारे घर पे है, तुम लोग पानी पीते हो, उसका देखभाल करो, हैं? हम बार बार हमारे जेब से पैसा जाता है। ये काहे का अधिकारी, इसलिए अधिकारी बने का? जौन नला बिगड़त, जौन घुसा कुल्ले चारों ओरी से, तबे तोहे देवे के पड़त है, ऐसे थोड़ी न देवे के पड़त है। हाँ। फालतू बात ना करो, घूस का नाम लेबर तुरंत उखड़वाएंगे, तुरंत इसी वक्त उखड़वाएंगे, फेंकवा देंगे, सीधा तालाब में लगवा देंगे। तुरंत उखड़ौबा, ठीक बा, उखड़ ना, तोरे पास जेसीबी बा, ना किरान बा, ना ढाला बा, हथवा से उखाड़ लेबे का? अरे चार एक सीमेंट लगा है, हथवा से ना उखड़ी। ऐसा हमें उखाड़ के फेंक दिया था इसको। अभी आज मैं खाया पिया नहीं हूँ, ठीक है? कुछ लाओ खिलाओ पर और थोड़ा जेब गरम करो, मैं चलता हूँ। का ते कुछ खियाए पियन न बे, तू का था नल उखाड़ दे, जब जेब गरम करे बाद का था कोयले दहका तू उठा के जेबा में भर ले। अरे बाप रे बाप, कोयला हम भर लें? अरे हंग मनई बहुत चालाक है। अब हमें निकले के पड़ी, दूसरे गाँव में कोनो सर्वे करब। जा।